अरे अम्मा उठा अम्मा, अरे का भइल अम्मा उठा, पनिया पीते मन अम्मा, हमरे का भइल? अरे उठा अम्मा, अब पूरी जिंदगी बाकी रही अम्मा। ए भैया राहुल। हाँ माई। कहाँ है भैया? तई गैया के कोयर पानी ना दे, दो चलावन खाए ले, भूखन छपटियात हईन। अउ आवा तनका यहीं दुइ बात होए हमरे लगा, कहाँ है? ठीक हवा थई। अउर तोहार छोटका दुनो भैया कहाँ बैठल हैं? होइहैं कुल कत्तौ खेलत उलत। अच्छा, कोयर पानी नाई के आवा हमरे लगा, तनका दुइ बात हम तोहसे बतियाए ले तब बताई। ठीक। हाँ, त जल्दी जल्दी बड़की छोटकी के नाय द दन से, एके थोरकै नाय आ, ओके बड़की ढेर नाय द। ठीक है। हाँ, ओके कुल नाय द। हो तो लोन खा ले जा। कुल नाय द। ओकरे बाद अब तो लोन टारत है जा। लेवा दौरा ले जा धरा। ठीक माई। हाँ। धई के तनका आवा, कुछ बात विचार करी। अच्छा माई, आवत है। यही धाय धाय। नाय के हाँ माई, हाँ, का भल, का कहत है, बता। ए भैया हो, हम इहै कहै चाहत हई कि अब तोहरो उमिर समय हो गइल हो। हाँ, वो तो हइये हो। हैं? और दू ठो तोहरे छोट छोट भाई हैं। हाँ। ओन्हन के कब ले तू अगोरबा? कहीं से एक ठे शादी बियाह कइ लेत, त घरवा में आवत एक ठे बहू, त तनका रोटी पानी बनावत, त दुइ कवर तोहू खाता, उहौ खात, अउ हमहू खाइत। जानत है कि पुरनिया का समय हो, गोड़े से अपया भयल है। हाँ माई, अउ भगवान का कौनो ठीक ना है कि कहिया हमार तवन रे बोलाऊ है आ जाए। खसी भेड़ा का दिन धराई बेटा। हाँ, हाँ। आदमी का कौनो दिन टाइम ना धराई। हाँ माई, तो सही बात है। आदमी का कौनो दिन टाइम ना धराई भैया हो, तो एक ठे कतौ से अपन बोलते कहाँ तक कतौ देखे ही। हाँ, तब कतौ देखले हो कि ना? हाँ भैया, एक ठे हम लड़की देखे है। हाँ। हाँ। कहाँ है ओकर घर? शहर कोरी का हो भैया, हाँ, बहुत खूबसूरत लड़की हो। ठीक ठाक हो न, सेवा पानी करी कि ना? अरे भैया, अच्छे घरे का हो, सेवा पानी त करबे करी, न सेवा करी त मेवा न पाई, और सेवा करी त मेवा पाई। वह तो माई, अब आजकल के जानत हू जवान लड़की है ने, हाँ। कि सेवा पानी करत नाइन बुढ़ियन के। अरे हम कही त सेवा पानी न करी त एक ठे रोटिया त बनाई के देई। वह तो हो, प्रिंसवा के मम्मी है ना, अपने बूढ़ा क हरदम अरे हुरियावल करे नहीं देखी ला। तब है बात है ना, तो प्रिंसवा के मम्मी हुरियावत है, तो हमार बहू हमें न हुरियाई है। चल ठीक माई, तै का थी। हाँ, त अपन सदिया तू बना ले बेटवा हो। हाँ, हमार गोड़े जानत है, अपया है। एक दाँत कह दे ना कि खसी भेड़ा का दिन धरात है, आदमी का कौनो दिन टाइम ना हो कि कहिया भगवान बुला ले। हाँ माई, तोहरो कहलवा सही है। हाँ, तो जाके अपन एक ठे, हम तो देखे है, तोहू जाबा देखे। देख ले माई, ठीक है, लेकिन तै देख ले माई, हमें का, माई जो अगर पक्की कह दे, तो हमार का देखे तो हम तो देखे है, तनी तोहू देख लेता तो तोहरे मनवा को पक्का हो जात कि हाँ माई, तही तो देख के कराई, हमरे मन का नाय बा। तब छोड़ छोड़ौती, छोड़ छोड़ौती ना काट माई तनखा। ना कटबा ना? नाही माई, तै जवन कह देबी तवन तोर बात हम अरे माने भी दे तैयार। जा तब ठीक हवे, शादी कहना बा अब। तब कुल बात तो तोहार ठीक है माई, तनी हम जात ही अरे कामे पे। ठीक? और कामे पर से संझा के लौट के आए, तब बातचीत होई। हाँ बेटा, जा कुछ कमा लेबे, हाँ, वो तो है। तब है ना शादी बियाह में बाजा के देवे के होई, कपड़ा के देवे के होई, गहना के देवे के होई, नेछो नहावन करे के होई, तब पैसवा रही तब न लेके उठब हम। वो तो माई परंपरा हो, का करबू? तो जब पैसवा न रही तो भैया बहिनी के देब कौन चीज? ठीक हो, नने दोनों इहाँ कह दू करे गोरुआ अरे बहान दी है। चला, कहाँ है उन्होंने अब? आ, यहाँ कतौ खेलत कूदत होइहैं माई, जा दे। अच्छा, जा तू कमवा कई के लौटा तो उन्हन के, कमवा कई के लौटा तो उन्हन के बोलाए आया। ठीक माई, ठीक, पठा दे। आया भैया, तनके मेरे लगा बैठा, कुछ बात ठीक माई, ठीक। अरे यार अंशु, हमने यार दिन भर गोली खेलत ही भैया यार, शादी उदी हो जात तो मइयो के आराम रहत, हमनो के आराम रहत आराम से। ओ यार, सही कहत यार भैया, कमा कमा कमा। उहे तो हमने खियावत हैं। मइयो के तो ऐसे गोड़ पिरात रहला। हाँ। आ, मान ला माई के खाना बना तबीयतियो खराब माई के। हाँ, ठीक, मतलब यार भैया के शादी हो जात तो मइयो के आराम रहत, हमनो के आराम रहत। चला, माई के। अरे माई, खाना ना खैलू? हे भैया, हम तो खाए, तोहन लोग कहाँ गए रहे? हमने कत्तो ना गए रहे, बस खेलत रहे। खेले गए रहे? हाँ। खाना उना खाया? अबहीं ना। अबहीं ना। तो जा खा ला, खाए के कौनो काम धंधा देखा। हाँ, तो कुछ सोचत ओचत है भैया के विषय में? हाँ माई, सोचत रहली। का सोचे? कि भैया के शादी जात तो हमनन का आराम रहत, तुहूँ का आराम रहत। हाँ, तो एक रोटी बना के देते, तोहनो लोग खाता, हमहू आराम से खाई। हाँ भैया, इहे बतिया हमहू सोचत हई कि एक ठे घरवा में बहू आ जाती। हाँ, तो तार गोड़वा ओड़वा दबावती, तार गोड़वा दबाना। अरे गोड़वा ना दबावतीन तो हमें रोटिया तो बनाए के देतीन। हैं? गिरता हो जाब तो धोती कपड़ा कचरिहैं, रोटी बनाए के देइहैं, गोड़वा दबाई कौनो निजी हो? नहीं, नहीं। हाँ, तो भैया आ जाए तब न उनसे बतियाई। तो भैया से भैया गए हन कि ना आज काम पे? भैया गहन कामे पे। कामे पे गयल हैं, तो गइयन के तनका कोयर पानी नाई कि औरो खियइबे उइबे लोग। हाँ, झूरे दौरी लेके जा। जा गोरुन के कोयर पानी नाई के खिया ला, भैया कामे पर से अइहैं ना। चला ना, ना, ना। मैं काके कोई नाई के खियावे दे उनके। छोड़ा, हम ना आवत, तू बैठ। ना, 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 मैं बैठ। तनकी, तनकी कुल बड़की के ना। बस, रहे दे। आवा। तब ले गया। आओ, बैठा लगे। कोयर पानी ना आया भाई? हाँ, ना दे, नहीं। ना आया ना? हाँ। अब बैठा जा, कतौ जिन जा, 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 खाना खा ले जा, खाए, खाए। अब बड़का भैया अइहैं। हाँ। जा खाना खा, जा, जा। हाँ, माई से चला यार, हम खा ले। जा, जा, चल भैया, हम खा ले यार, भूख बहुत तगड़ी लगल। आज तो बहुत काम कैली है। चली आज मइयो से मिले खबइन, कहले काई भैया, अरे तनी बातचीत करे खाओ। एके रख दी ही घरे में, जाई देखी माई कहाँ। माई, का माई? का भैया, कामे पर से आइ गए? हाँ माई। अरे भैया, हमार तबीयत तो बहुत खराब होइ गई। हाँ? अरे भैया। अरे माई। अरे माई। का का भैया? अरे भैया, अरे अंशु। यश। अरे भैया, अरे। अंशु। अरे भैया, देख माई का भले, माई का भले। अरे माई रे। अरे माई का भले। अरे अरे बेटा, अरे। अरे भैया, बड़ा उठावा लगे बन पर। अरे जल्दी, अरे थोड़ा, थोड़ा रखा दे। डॉक्टर बुला, डॉक्टर के। अरे माई। अरे रुक, हम तोने रख रहा, हम डॉक्टर के लिए आए थे। अरे ठीक है। माई। अरे भैया, हालत, अरे माई हो। बस डॉक्टर आइते होंगे माई। अरे भैया, माई बेकल भयल है। अरे भैया रे। डॉक्टर साहब, जल्दी चलो। अरे भैया रे। अरे भैया रे। माई रुक जाओ, माई रुक जाओ, आराम से। घबराए कौनो बात ना। बस माई। अरे सानी। घबराए कौनो बात ना, हम कहा अरे देखा डॉक्टर साहब। अरे माई। अरे डॉक्टर, अब न जान बची डॉक्टर। अरे अम्मा, काहे परेशान हो? अरे भैया रे, आय, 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 आय बापा रे। अरे हमरे भैया के बियाह हो जाता, हम दुल्हनिया देख ले तो बढ़िया। तनको टेंशन जिन ला। अरे माई रे। तू तनको टेंशन जिन ला, हम हई ने। हमरे घरवा में एक ठे बहू आ जाता, रोटी वोटी बनावे के भैया। कहा तुम डॉक्टर, तू टेंशन तू टेंशन जिन ला, तोहे बॉटल लगा देती, एकदम आराम हो जाई। अरे भैया रे। और दवाई दे दी। आय, अरे राम। माई के खटिया बगल करा, बॉटल लगा दी, अरे, अरे, अरे माई रे। पकड़ा हो यार। आय, उठाओ, उठाओ। आय, अरे माई रे माई, अरे माई रे माई। आय, अरे माई रे माई। तनी जल्दी करा डॉक्टर साहब, माई कल आय। देखा ना कहीं जात हो। अरे भैया, हमरे घर में एक रोट कोई ना बाटी, ना आ जाता, तब हमके कुछ सुविधा हो जात ना। जो बस तोके आराम हो जाए, हम जल्दी अब लियाए कौन सी। अरे माई रे। तै देख ले, हम लियाए के माई ते ठीक से। आय माई हो। आय, रुकल। आय, आय माई हो। आय माई। ऐसे हाथवा पकड़ लेना माई के। आय माई हो। आय माई हो। अरे माई रे। अरे रुक जा, अरे माई। बस, बस, अरे। अरे माई। अरे सुइया पिरात है, अरे बप्पा। रुक जा, अम्मा, बस आराम हो जाए। बस, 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 माई। आय माई। आय, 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 हे माई। आय, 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 माई रे। अरे का डॉक्टर के तनी टाइम करत अरे है। तू मर्दवा, अरे जनवा ना बची डॉक्टर। अरे डॉक्टर जल्दी करा। रुका, रुका, रुका। एकदम आराम हो जाई, हम कहा थी। अब परान ही आई गया घेघा के लगे। एकदम, अरे घुटुही पे आई गया परान। बस माई, डॉक्टर साहब। हाँ। हाँ। देखा, लड़िकन मस्ती करत है, उन्हें मने करा, देखा, सामान न छुआ। सारी तोने भाई, माई बीमार है, तब तक तोने अरे माई रे। मजाक सुझाला। अरे माई, हाथ गोड़ दबावा तोने तब। अरे माई, तनी सेवा पानी करा तोने। अरे माई, अरे माई। अरे, अरे माई। सरवा हरदम मजाक में सुझाला आला। निकल। देखा डॉक्टर साहब। ई सिरिंज लगल का रे? अरे माई रे। रुक जा, अरे हट। जिन छुआ रे, पिरात ह। डॉक्टर साहब, जल्दी का हमरे माई के भैया। अरे माई रे। ये कौन सी जगह है? ये पट्टी है। अरे गाड़ी में कर सकता है। अरे सारे ने ताऊ। तो सही, सही कहा रे। ये पट्टी है, तेरे कहीं मार अरे सारे तोने हरदम मजाक सुझल रहा। यही ला, ए, ई दवाई ह, एके सुबेरे एक गोली और संझा के गोली खिया दे, हाई सिरप पकड़ा। हमारे पढ़ना तो ई का लिखल है। ए, डॉक्टर साहब, ई का लिखे है? झोला, छोला डॉक्टर यार, रखा ओके। यही ला, और डॉक्टर बनने, ये तो बड़ा हार्ड डॉक्टर है। चुप यार, पहले दवाई पिया दिया, ओके सवेरे पिया दिया। और आराम हो जाए ना, एके कुल रखा दा। हाँ, डॉक्टर साहब। सॉरी, ओकर बड़ा स्पीड स्पीड भागत हो रे। डॉक्टर साहब, सॉरी, डॉक्टर तब डॉक्टर साहब, कितना पैसा अम्मा, अब कुछ आराम आराम है? हाँ भैया, थोड़ा थोड़ा आराम होत है। आराम हो जाई, तू टेंशन मत ला। हाँ, डॉक्टर बाटल साहब। पूरा चढ़ जाई। कितना पैसा भल? तो आज शाम के निकाल देबा, चला, ठीक है, संझा का है, दे दे पैसा। 150 रुपया भल, संझा का ठीक, संझा ठीक। समझ गए। चला, ठीक है। भैया, ठीक। ए भैया, ठीक हो जब, 150 कुछ ना हो। ठीक है, अम्मा, ठीक है। माई का टेंशन नहीं ले, ठीक भैया, तब हम चला थी। ठीक। चला, अच्छा। डॉक्टर साहब। ए, तोन्ने हरदम मजाक करल, सारी माई बीमार, ये तोन्ने मजाक लगल। और तोन्ने करे छुआ, माई सेवा पानी अब करा कुल मिला, ओकरे बाद अरे कौनो जरूरत पड़े, माई तुरंत अरे कर तैयार, ठीक? माई हाथ गोड़, मूड़ दबा, सारे माई मूड़ दबा। तोन्ने बोतल चढ़ा था तो भाई, ये कुल छटक फटक ठीक है, ठीक है, अच्छा बैठा लो आराम से बैठ, ठीक। अरे गोड़वा जिन, आराम है ने? अरे भैया, गोड़वा जिन छटका दे रे। माई आराम हो ना? हाँ, थोड़ा थोड़ा आराम हो। ठीक आराम हो? हाँ। ठीक है, तब रुकल है, एक दवाई दे दिए रे, माई के आराम हो गया पूरा। हाँ। का माई? का भैया? आराम होने अब? हाँ भैया, हमें आराम हो गए। कहाँ गई लालू? तनका घूमा टहरे चली गए, जानबे करत है कि मेहरारू के जनम हो। हाँ, हाँ, ठीक, डॉक्टर ठीक। कहे रहन, तनका घूमल टहर करबू तो खुनवा दौड़ा करी ने, तो सही से रहबू ने। हाँ। और बैठे बैठे तो नसिया बटोर लेई, ठीक, तो डोले में तकलीफ होई ने। हाँ। हाँ, तो ए भैया, हाँ? देखी फोनवा लगावा, लड़किया के सदिया कब करइबे? अच्छा ठीक, माई लगावत ही, रुक। हमसे बात करावा पहले। ठीक है। झूठा। ले, ले माई जात ही बन। उठ चल, उठ चल, बोल, बोल, बोल। हेलो, हाँ बहिनी, यह सदिया करावे के बहिनी, बिहान ऐसन है कि तवन रे मंदिरे से सदिया होइ जात तो बढ़िया रहल है। हमार मन पक्का हउवे, लड़को के मन बसि गयल हउवे, शादी होइ जाए तो बढ़िया हउवे। और तो कब आवत है उ सदिया करे बदे? हाँ भैया, बतियाए हम। चला ठीक माई, हाँ। का कहानी है? कहीं न, चला ठीक हो जाई, बढ़िया है। चला ठीक आवत है। हाँ, अब चला ठीक है, तब हमनो अपन हाँ, तो हम खटिया जात है अब, और शादी कराई जरूरी है। ठीक माई, त आराम कर, ठीक, ठीक। हाँ। चल ठीक हो, जाई तनी देख ली घर और में कुछ। जा देख ला। हाँ। हमारे कहे बारात ले जाए के ना सकती हो, जा तू मंदिरे से शादी कइ के लियाए के चला लावा बेटवा, हाँ। एक रोटी के हमरे ठेकान होइ जाई। अइहें हमरो सेवा सुबीत करिहें, तोहें रोटी पानी देइहें, दुइ ठे गाय गोरू हैं, उन्हन का संगी लिया करिहें, तो पुण्य पइहें। हाँ। माई पालेगी। खुश रहा बेटा, दूधन नहा, खुश रह बेटी, खुश रह। दूधन नहा, पूतन फला, सुहागन बढ़ी रहा बेटी। अरे, आइ गऊ बेटी। अरे बेटी, भला बढ़िया होइ गया। अब टेंशन जिन ला, अब हम आइ गए है ना, अब कोनो दुख न पड़े देबे। अरे, अब हमें तनको टेंशन है ना, अब हम सारा भरम जाल तोरे ऊपर छोड़ देत हई। गोरू चौआ, खेत कियारी, घर दुआर, कुल तोरे अपन देखा अरे, अब अम्मा टेंशन जिन ला, अब कभी बीमार ना होबू, जब तक हम रहबे तब तक कभी बीमार ना होबू। उहै चाहबै करी बिटिया, हमार सेवा करबू, अब हमेशा मेवा पैबू। सेवा ना सेवा करबू तब तो भाई जैसे नहीं, हमें कोनो मेवा ना चाहिए, हम सिर्फ सेवा करे बिना आ है, सेवा करब। उहै सेवा करबू तो तोहरो बाल बच्चा तोहे सेवा करिहैं। हाँ, तो विधि विधान हो। हाँ, उहै विधि हो ना। और जो हमार छिनछिनाए रहबू, तोहरो बेटी बेटा तोहे छिनछिनैबे करिहैं बिटिया। नाहीं तो आज से टेंशन जिन चल ठीक माई, तब हमने जात ही तनी घरा में, जा फिर ओकरे घरा बाद में खाना कुछ पीना। खाना पीना होई, दे दे दुल्हन। हाँ, ठीक, जा ठीक खा पी ले। जब ये हरियर रख, हरियर रख। अरे सारे बेटा पहले अंदर रे। अरे बेटा सारे का ऊंचा था ऊपर, भैया भाभी ये ऊंची है एकदम। रसगुल्ला वाली दुकान है। हाँ, ओके, पूरा खाली सारे भौजी भैया पीछे बस खाली बता दो, काय करेंगे? सर, गुलाब जामुनिया भौजी कहिए ना, तब तक उनके तन जोर है। अरे भौजी, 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 खुश रह, खुश रह, खुश रह। खुश रह, खुश रह। जी सारे। भौजी बढ़िया है। बड़ी टॉप है रे एकदम, देखा। तोहू सब तो बड़ा टॉप है यार। हमने आज से ना, बचपन से। बचपन से। अरे, बचपन का से। कुछ है, भौजी। देवर भाभी में इतना प्यार हक बनबे करत है। अरे, हमार देखा दुल्हन के इन्होंने बहुत आगे हैं। आगे हैं, हम के उस कम है, बहुत आगे हैं। ऐसा प्यार करिए फिर। का? का भौजी? मतलब बहुत इन्होंने कहाँ जात क्या है? आए है, अब कमरवा तैयार बा। हाँ, एकदम, एकदम बेड बस खाली सुते के बस। हैं? बस ऊंचे खूंचे। मतलब? सुते। हाँ, सुते कहा था, तनी हाँ। सोवाई। अरे, बढ़िया सुते हमने। तू बाहर सोई जा तू आज। खटिया बाहर सुते ना, हमने अंदर आ। करी मेहरारू हमार और सुतबा तुमने? दौड़ का? तो देवर हिला ना, सुत सकीला। कोनो बात हाँ, नहीं। ना तो भौजी देवर राजी हर तो मनबे करी। तो इन्होंने छोट छोटा ना भाई, इन्होंने के लिए सुत जाबो। का है? वह तो ऐसे लंबा हो गया। अरे, सरऊ करी एड़ी उठा देता तो हुआ देखा। एड़ी उठा देखा नहीं तो तहूँ उठा दिए भक्का से। अरे हमें का उठाए पई है सबे? हाँ? हमने आरी आरी राम ना। बाबूजी, अरे अब चला घरे में ने सानिन बड़ा सा। चला तब आया ना बिस्तर अब इनके निकाल दिया तब हमने ना आया। हाँ, हाँ, ठीक। हाँ, बाय। बाय। तनिस घूमे। चला अच्छी तरह, हाँ, तू तो और लड़कियन के पीछे पड़ा है। ए मानी काजल हो, ए काजल, अरे बहिनी, कहाँ हऊ? तई एक घोंट हमें पानी पिया द, हमार जियरा कैसे सनसनाए, सनसनाए ऊपर के उड़ल जात हउए। अरे बहिनी, पानी, अरे बहिनी, कैसन जियरा हउए, पता ना है कि अब्बे हमार परनवा निकल जाई। डॉक्टर बुलाई का अम्मा? अरे हमार अरे माई रे, अरे बहिनी, दू ठो गोरू हन, देखो दू ठो देवर तोहरे हन, उन्हन के बनाऊ खियाऊ, आराम से रहू लड़कन के संगे, और कुल घर दुआर देखू, अपन कुल जोगाऊ, हम जाए दे, ए बहिनी, अब हम चलल जाई। अम्मा, अम्मा, ए अम्मा, अम्मा। ए अम्मा, अम्मा, अरे अम्मा, अरे मायो, अरे मोरे भाई रे। भौजी? अरे मायो, एक दिन तो आए भइल रहा मायो। अरे अम्मा, उठा अम्मा, कहाँ छोड़ के चली गया हू अम्मा? तोरे बेटवन का के देखी अम्मा? अरे अम्मा, उठाओ। फोन लगा, फोन लगा, देख, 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 नेटवर्क प्रॉब्लम है। अरे अम्मा, हमें के देखी अम्मा? एक दिन तो आए भइल रहा अम्मा। चल चुप रह, जौन हो रहा। अरे अम्मा, उठा। अरे उठावा अम्मा के। अरे तार मतरिया का बा? अरे मोरे भाई। अरे भगवान, काहे छीन लिया हमरे भाई के? अरे बाबा जी, तू ही बड़ा हुआ, तू। अरे, अरे हमरे भाई बुला। अरे मोरे अम्मा। अरे उठा अम्मा। तू कैसे काम चला, तू लइकन के चुप करावा, तोहार देखी, देखी। अरे नहीं अम्मा। हमने के के पूछे? अरे रायो। अरे अम्मा उठा अम्मा। अरे का भइल अम्मा उठा। पनिया पीते मन अम्मा हमरे का भइल। अरे उठा अम्मा। अब पूरी जिंदगी बाकी रही अम्मा। अरे कहाँ गइलू? अरे भगवान का किया भगवानी? अपने बेटउआ मुँह नाई देखू अम्मा। अरे अम्मा। अरे अम्मा। अभी बहुत काम करे। अम्मा। चुप रहा, चुप रहा, तू चुप रहा, तू चुप रहा, कैसे काम होई? चल, चला, खड़ा हुआ। अरे अम्मा, उठाओ। अरे जिन रोवा बेटउवन का मुँह देख ला। अरे अम्मा, देखा का भइल बा। अरे अपने बेटउआ मुँह देख ला एक बार अम्मा। अरे का भा अम्मा, एक बार अपने बेटउआ बिना उठिया अम्मा। बेटउआ मुँह देखा अम्मा। आपन वाली कैला ने। अरे मोरे अम्मा।